एक बात हमार कान खोल के सुन ल्या, पहली बार जाता हमरे नैहरे, बाबू हमरे सामान तो देबे करिहैं कुछ ना कुछ। उ तो देबे करिहैं। हाँ, लेकिन ऐसा कौनो चीज लेहा जौन आगे चल के हमका कामे आवे। ठीक है ना? भाई? कौनो तगड़ा सामान लेहा। पहली बार जात ही, ले तगड़ा चीज। जात ही यार, जमत आई कि नहीं? अरे, एकदम जान मारता है। तब ठीक है। हाँ, हाँ, जा, जा। हाँ? ई सार कस तैयार भा है? अरे उल्लुआ, तै कहाँ रे? तू कहाँ जाता? हम तो जाते ससुरारी। हम ना जाता। अरे तै कहाँ जाबे? हम जाबे? नहीं। ए भौजी! भौजी रे! का बा भैया? ए भौजी, हमका ना लिया जाता है। काहे ना लिया जाता हमरे देवर? ई का करे जाए? लिया जा, हमार देवर इतना निक के लिया जा। लिया जाबे, लेकिन जवन करे आपन भोगू। हाँ, हम भोग लेब। जा। चल ठीक है, हाँ। ई का रे? एक आध महीने तो रहबे करबे यार। अरे नहीं के, एक आध महीने रहबे, एक दिन रहबे, एक दिन। एक दे दे। हाँ, दे, पहले दे। भौजी, का तेरे पर तू हमार वाला ना मोड़ भरे दे। ठीक है, फिर ठीक। एक दे दे। तू जहाँ जाए ला लागा ना। आराम से जा जाए, ठीक है? हाँ। सामान तुम्हारा लेके आता। चल पहले। हाँ, आराम से अब। कपड़वा हमार प्रेस कर दू। का करब हम अंगूठी? अंगूठी तो हम खुदे दूर पाई रही। हमरे भैया छिनियारे कब्बे से पंचायत थाने यहाँ जमन कुछ लेक हुई लेक सोतेन, हमहू जाए सढ़ुआइन लग भागे, कब्बे से इंतजार करत होए, परेशान होत होए। हाँ? नहीं, नहीं, कुछ नहीं। मांगो भैया, दा, दा जौन देखो जा। कि हमरे छेड़ी बहुत हिया, जौन चाहा एक ठी बेराए ल्या, हर 6 महीना पे दो दो बच्चा दइहे, तो ओका बहुत फायदा होए। विश्वास माना भाई, एकदम फायदे वाली बात कहा था ससुर जी। जाना 100 रुपये लीटर छेड़ी दूध बिकात है, अगर बुखारे उखारे वाले आ जाई ना, 5 रुपये तक भी तैयार आते हैं। सही है। हाँ। मांग ली? मांग, मांग। पूरे गाँव में छड़ी छुआ के है, सब कोरावे लागे, हियाँ तक सारे प्रधान कोरावे लागे। अब प्रधान जो बना है, उनसे फोन लगाए गए हैं। अब सारे नहीं कि का होए हमार, पहले छड़ी। ए, नहीं, छड़ी, छड़ी, छड़ी ना दे, छड़ी ना दे, छड़ी ना दे, छड़ी ना दे, पहले, पहले, अरे छोड़ पहले, छोड़ पहले, छोड़ पहले, छोड़, छड़ी ना दे। अरे कुछ समझ में ना आवत है, किस दोनों जने लड़त है, एक ठे छड़ी बरे, और एक बात ये बतावा, किस थाना पुलिस होता है? का बताई, पुल्लुआ ससुरारी से खसी लास, खसियो कोरावत है। का बात है? खसी कोरावत आ गया? तब भैया हरे लगातार वीडियो की शूटिंग चालू है। भैया रे कम से कम होई आज 8 दिन लगातार शूटिंग होता है भैया, रात की 2-3 दिन लगातार शूटिंग भैया है। आँखी उखी आप सब देख ही सकत हैं, दिन की बज चुका है इतनी समय 2:30 बजता है भैया रे, रात में शूटिंग होता है यार 2-2 बजे तक। तो वीडियो बहुत तगड़ा होने वाला है, तो आप सब देखत जाया, मजा बहुत आए। एमसीएम प्रतापगढ़ पे जे ना जानत होया, देखत है। गरीब मनई भैया लाइक कर दियो। गरीब आदमी भैया बड़ी मेहनत होता। गरीब मनई भैया लाइक कर दियो करा। बात तो सही कहा था। का प्रधान? रुका रहा भाई, रुका रहा। बात तो सही कहा था। बात तो सही कहा था। एकदम बड़ो क्लियर। हाँ, बात तो सही कहा। हाँ, हाँ। तो भैया रे शूटिंग यहीं होता है और यहीं वीडियो की शूटिंग यहीं घर में भैया है। आप सब देख सकत हैं, यहीं घर में भैया वीडियो की शूटिंग भैया है, जादुई छड़ी। तो आप सब देख सकत हैं, गुल्लू की भगा रहा, हमसे हियाँ बैठे रहे, बाकी सब हियाँ आप सब देखते हैं, कुर्सी उर्सी अगड़म बगड़म, यही शूटिंग भैया है। चलो, मुड़ देख इनका सही के भीड़ बहुत ज्यादा होइए रही भैया, आप सब देखत रहा। प्रधान जी साहब को, प्रधान, गुल्लू, गुल्लू बाटन कहाँ? ये प्रधान है, ये लड़के होइया है, करीब 8 महीने हो गया है। बाकी भैया हरे परेशान ही हैं। का प्रधान, कहाँ बाटे गुल्लुआ पुल्लुआ? साहेब रच बंदुकिया देता था, ये डरात ना है कौना वाले। अरे साहेब, हम दोनों मिली घर में गए हैं साहेब, हमका सब एक इंसाफ चाहिए साहेब। अरे साहेब, घर तो बनवाए दिन बा, लेकिन दरवाजवा ही नहीं आई है, गोहराई कौनी के? अरे यार, खुलत बा। आह, अरे यार, हम ओकरा लगे का? अरे बोले माई रे, साहेब हरे पेटवा में का होई गे? पहले का समाधान है, ओके बाद रोया। करे पुल्लुआ, हम सब कैसे कोरावे लागे सारे? यही तो हम सोचत है कि तू सब कैसे कोरावे लागे। गउँवा वालेन त हमार भइवा छड़ी छुआइ देस, तब कोरावइ लागे। छड़ी? हाँ साहेब। कैसे छड़ी? साहेब, कैसे छड़ी जिन पूछा, उही छड़ी बस त कुल लफड़वइ बा। ए साहब, मत कर लेना जाबे ना, उसमें चले, पुल्लुओ चले, तब जान ना जावे। और पूरा गाँव खदे रे, और पुल्लू खदे रे। चला साहेब। तो भैया रे, शूटिंग सेट एकदम राइट, एकदम तैयार है, धमाल एकदम। बाबा, बाबा। और भैया सब देखो, कपड़ा भर रेडी है। ये देखो गणेश भैया। गाइस। ये हमरे प्रधान जी हैं, जौन की आग लगाए हैं। का छोटू? भाई साहब, देखो, प्रेग्नेंट होइ गए हैं। देखा, साधु, तू सब प्रेग्नेंट हो चुका है, हम हो प्रेग्नेंट बा। भैया सब इहाँ प्रेग्नेंट हैं, सब हमरे वजह से। भैया ससुरारी करे पहली बार खसी, छेड़ी पाए रहे, सरवा गलती से लालची के मारी हम खसी लेके चलाए, रोवत रहे बैठ के, बाबा हमें जौन वो बाबा हैं, हमें दे रहे हैं छड़ी एक्खी कि तोहार खसी कोरावे लगे, हमहू देख भुलाई गए छड़ी और नहू लेके भुलाई गए। वीडियो में यही आए, अगर कुल बताई देब तब तक मजा ना आए, तो वीडियो में बना रहा लास्ट तक, देखे में बहुत मजा आए। एक फोटो निकाली थोड़ा ब्लर वाला। ब्लर निकाला, और कहीं निकाला, और कहीं। खड़ा, खड़ा कहीं। खड़ा, और कहीं बैठ के निकाला सर जी। हाँ, पहले की। मछली? हर कदम पर।